लेला पुदीना। हाँ, हाँ, हाँ। पुदीना, हाँ। लैला भैया, लैला, 5 रुपये के चार पेड़, एकदम ताजा है, एकदम ताजा। बस तो अबही लैला, ना फिर बिकाई जाए तो हम जानित ना है। का रे बेवड़वा, हियाँ कहाँ टहरत हा? सबेरे से तोका हेरत हई, पुदीना बेचे निकरा हा, चल घरे। ते के है रे, हैं? का चाही, पुदीना? केकर ठेलीवा लेके भगा रे? अरे भगवान हो, हमार ठेलीवा मिल गया। तू के है? कहाँ से आए है? आ कौन ठेलिया? चला जा रहा है, तबे जौन लप्पड़ लप्पड़ मारब, ओकर सही हो जाबे। एक हड्डी के बाट्या जौन तू ने, तो ठेलिया लेबे अबहीं। तू के है? कहाँ से आया है? ये ठेलिया कहाँ है? अरे भौजी, हम ही हम, लाखन के बाबू, चिन्हत नाय न का? अरे चला ठीक है, तू ना चिन्हत यह, लेकिन हे एन भैया तो हमका चिन्हत हा न। हमहू ना चिन्हत ही बे, के है तै? अरे भौजी, का भवा इनका? काहे बिना केहू का चिन्हत नाय न? अरे भैया, का बताई, हुआँ पी के गए रहन बिमलवा खेते मा, लतियावा गए, जुतियावा गए, इनका कचर कचर के खूब मारिस, इनके खोपड़ी पे लाग गए, इनके याददाश्त चली गई। अरे भौजी, कौनो बात नहीं न, तू एक काम करा, इनका लइके जा, फिर से वही बिमलवा खेते में छोड़ द्या। आ छुट्टा साँड़ चरें खूब, खेते में दौड़ें। उहे जब फिर इनका लतियाए, तो इनका याददाश्त लौट आए। तू ठेला दे इनका और चला घरे। न देब जा, का कइ लेबू? ई हमार ठेला या। आ एपे जतना पुदीना धरा बा ना, ई सब हमार पुदीना या। आ निकर जात जा ना, तो ओकर सब कबही हम मारे लागब। ऐसा है भैया, तू हमार अब ठेला दइ द्या। हम सब्जी बेच के जाब घरे, हमार गदेलन का खइहें, हमार मेहरारू लड़का बच्चा सब लखत हैं, ठीक है कि नहीं? हमार लखनवा देखत है रस्ता। उनके घरे बड़ा काम बा, तोरी के ना पी के घूमते ना, चुपचाप उनके ठेला दइ द्या। तोरा सुधि आ कुछ? कल तू नाला में लोटत रहे सुअरी के ना, तोका मुँह से पकड़ के लाए रहे। बक रे, काल तो हम प्रधानमंत्री मोदी के साथे घूमत रहे, आ जौन लप्पड़ मारब तू अहू के सुअरी के मुँह लेके बना रहे के जौन हमरे पीछे परी है। हट कुकुर एस मुँह लेके, लाखन के बाबू के ठेला चोरा लाए रहे हैं। अच्छा, हमार याददाश्त चली गई तो तू हमका कुकुर सुअर सब बने डबू। अच्छा, तो तोहार याददाश्त आइ गई? अच्छा, तो हमार याददाश्त गइन कब रही ही? हम तो नाटक कह रहे कि देखी हमरे पगलाने पे तू केहू से मिले जात हो कि नाय। और आज हम तोहका पकड़िन लीन, लाखन के बाबू के साथे बाजारी में घूमत रहू। रुका, रुका, हम जाती तोरे बड़ी चाय बनाई के लावा, चाय बनाई के लावा, बहुत देर होती है, बहुत देर होती है। कहाँ भागे रे? रुक, रुक, हियाँ, हियाँ। देखे भैया रे, पोल पट्टी जैसन खुली वैसन भागी सी चाय बनावे। वो 70 दाएँ कही थे, लेकिन जात नहीं कभो बनावे। अच्छा भैया रे, चला ठीक है, ये जैसे नहीं है, एक अब हम सुधार देई थी, कायदे से सुधारी थी, ठीक है? और चलते ही भैया रे, भैया रे, वीडियो ना कैसे लाग, नीक लाग? तो भैया रे, देखा निचवा जौन है, एक ठी सब्सक्राइब लिखा है, लाल लाल, ठीक है? ओका छुई देहा, ओका छुए के बाद ओकरे बगलिया देखा एक ठी घंटी बनी है, ओहो छुई देहा, ठीक है? ताकि हमार हर वीडियो ना भैया रे आप सबका बहुत जल्दी मिल जाए और बहुत पहले मिल जाए, ठीक है भैया? एक ठी लाइक जरूर करे और कमेंट करके बताया कि वीडियो ना लाग कैसे। चला भैया, फिर मुलाकात होए। जय राम जी की।